हाय रे दादा, कहाँ गयू? अरे आओ, तनी पानी वानी लाओ, बहुत प्यासा हन। लाओ, सारा दिन काम किहन है, बहुत थका हन, बहुत थक गयन है। अरे हाँ, आइ गयन, लाइत है पनिया। का करी, हमहू बहुत कमवा में बाझी रहेन, अब बहुत जौन है थकी हन, का करी। अब रक्षाबंधन आइ गा है और जाए के रक्षा बांधे सबेरे, और लइ चलबो कि ना लइ चलबो? हाँ, तो अतरिन जुनिया जइहो 9 बजे रतिया मइहाँ कि सबेरे जइहो, कब जइहो? हम तुहें लइ चलबे, और लइ चलब सबेरे, तुहें लइ चलबे, और बढ़िया बंधाए लेबे, घबराओ ना तू, तू अतरा ना चिंता करो, मार भभरी हो, पानी लाओ पी, तब फिर बाद में बात करो। यहाँ काम किहन है, बहुत परेशान है, और तुम्हें समझ में ना आवत है, तू का का करथू, तुहार हमार कुछ समझ में आवत नाई है। पहले पानी लाओ, जाओ। हाँ, तो अतरा चिल्लाओ उल्लाओ ना, और ज्यादा ना चिल्लाओ, जानित है तू सारा दिन काम किहो है, और लाइत है बैठ खाए लिहो, और ओके बाद में पानी पी लिहो, और सोयो, और सबेरे हमें लइ चलो बंधाए लायो, और ना गयो तब तुका हम का करबे, तब बतैबे तुका। हाँ, ठीक है, ठीक है, जाइत। तू अतरा भभरो ना, और जाओ खाए के बनाओ, हमार वैसे मूड खराब है। अबहीं खाए के नाई बनाई के धरू है, वैसे कहत ही आओ खाई लो। तो कौन मेर खाई ली? जाओ पहले बनाओ, आइत है खाबे, और जाइत हम गोड़ हाथ धोए आई, और सबेरे तुहें लइ चलबे, तू घबराओ ना। अब बना है, खाए के बनी गा है, दाल भात रोटी सब्जी सब बनाई धइ दिहन है, और चलो खाए लो, भथूरी लियो, और फिर ओके बाद में तब सबेरे मिलियो। अब तू, और तू आए हो जौन गढ़ तूर के, तो हम जानित है तू बहुत गढ़ तूरे हो है, तो हम खूब जानित है। तू ऐसे ना होती तो का करती, हमार तू रक्षा नाहीं बंधावे चलते हो है। अब ऐसे बतावत हो मैं बहाना कि सबेरे लइ चलब, धमाके लइ चलब, फलाने जगह लइ चलब, कहूँ लइ जात नाहीं हो, तो हम का करी? तू चलो खाए लो, तो फिर सबेरे तुम्हें देखित है हम। तू अतरा काहे परेशान हो? तो हम सबेरे ना लइ चलबे तो ना लइ जाबे, तो जाओ अपने भाई के बुलाइ लियो और चली जाओ, और जाओ बांध आओ। ज्यादा अतरा ना तंग करो हमें, बहुत तंग कर चुके हो। यहाँ खाए के पानी नहीं आयन है, पूछत ही बस रक्षा बांधे के हैं, बहुत परेशान ही। रक्षा चलो सबेरे बांध आयो, अपन त्योहार मनाए आयो। तो के रोक्या है? कोई रोक्या है? हैं? तो फर्जी में खाली बक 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 करत ही हो, भोगाओ ना अतरा। तो रक्षा सबेरे बंधाए लीबे। और जो हमरे ऊपर ना विश्वास होई, तो तू अपन चली जाओ, जात है गाड़ी घोड़ा, वही बैठ लियो और चली जाओ, रक्षा बांध आयो। माय देखे फालतू में पक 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 लगाया हो, दिमाग खराब किया हो। चला, तू अतरी जून हमें लइ नाई गयो है, और सबेरे सबेरे 7 बजे रक्षाबंधन है, और तू हमें कब लइ चलबो, तब कब हम बंधबे? खाए लो, हमें यही जून लइ चलो, और ना हम अबे बहुत कुछ कही डारब आज, हम यही जून जाबे। हाँ, तू अबे कुछ जानत नाई हो हमें, हम यही जून जाब, एका बताए देइत है, समझ लियो अब तू, चाहे जौन कुछ होइ जी, जाबे यही जून, चाहे तू लइके चलो और चाहे मेरे भाई के बुलाओ, हम जाबे यही जून अब। हाँ, एका बताए देइत है। के तुसे बतावत रहा 7 बजे तक है? सारा दिन रक्षा बंधी, तो तू मारी यही जून भभरी घूमत हो। सारा दिन रक्षा बंधी और तुहें लइ चलब सबेरे बंधाए लेबे। अब यही जून काम वाम कइके आयन है, लाओ खाए पी ले, और ओके बाद सोई, तब सबेरे 10-12 बजे उठबे, तब ओके बाद तुहें लइ चलबे। और तू अतरा ना तंग रहो, मैं देखे खैयस ना दे आओ फालतू में, रक्षा त्योहार दिने बिल्कुल खैयस ना दे आओ फालतू में, सब काम करत हो। ई नाई होते, लाओ पानी लाई, खाए के लाई, बायने जैसे करके ठान दियो है फालतू में यहाँ। तू बहुत नीक ही हो, जौन जानित है। तू आयो है, बस खाली सवार हो और कहत हो हमें ये करो, वो करो, सब कुछ तैयार है और खाए पी लो, ओके बाद सो। और तू अगर ना जाबो तो हम चली जाबे, हमें भाड़ा केरावा दियो और हम जाबे रक्षा बांधे, चाहे जौन कुछ होई। साल भर के त्योहार है, तू कारण ठाने हो फालतू में यहाँ, नाजायज के हमें परेशान करत हो तू। और हम जाबे अब, हाँ, हम जाबे, हाँ। अरे तू यही जून काहे खैहस किहा हो? तू हम कलिहा सारा दिन रक्षा बंधे क है और ले चला बंधा लेबे। और या हम पंडित से पूछे लेते, रुको, तू उतना ना परेशान हो। हेलो, हाँ पंडित जी, अरे रक्षवा कब तक बंधी? कै बजे तक? 5 बजे तक? तो एकर मतलब सारा दिन बंधी? अच्छा, अच्छा, ठीक है, तो सारा दिन बंधी, बढ़िया तो है। हाँ, ठीक है, ठीक। वाह, देखो, पंडित बतावत है 5 बजे तक रक्षा बंधी, और तू माई देखे वैसे माई नजायज कूटो, के तुहें बताई दिहिस कि 7 बजे तक? 5 बजे तक रक्षा बंधी, और तुहें ले चला बंधाए लाइब आराम से, तू चिंता ना किहो। सबेरे बढ़िया अपन नहाए धोए लिहो, खाए पी लिहो, ओके बाद ही में ले चला बढ़िया बंधाए लेबे। चिंता ना करो, त्योहार त्योहार नीक से मानी। ठीक। तुसे किया पंडित बताई दिहिस कि का बोले 5 बजे तक रक्षा बंधी? सबेरे 7 बजे तक है, सबे 7 बजे बांधी, और हम का बोले 5 बजे बंधबे, हैं? तू कह दे, पंडित बताई दिहिस हमर के, उ नाच काटा हमर के काम करत है, हैं? हमार रक्षो बंधन न करइबो, तू मने यही मेर हो जाबो, तू बहुत बन गयो है, पंडित के कहे में चलत है। यह संसार बांधी 7 बजे और ये बंधैया 5 बजे। या देखो ये आया है, ये हमें बैराग बतावे आया दुनिया के। पंडित दहिजरी काटा, नाच काटा, पंडितवा का का बताई, अब तू का हम का बताई। चलो खाई लियो, और के बाद में तब तुम सबेरे हम देखी थे, और ना हमें यही दुनिया ले चलो, अब यही दुनिया हम चली जाबे, और ज्यादा उन क्यों ना हमें करावा दे, हम जाई थे, हमरो रास्ता जाना है, हम चली जाबे, और तू अपन बैठा रहो। हाँ ठीक है, लाओ खाए पी लीन जाए, और लाओ ना होए तब यही दुनिया चली तो 7 बजे तक के है, और चलो बंधाए ले तो त्योहार हो जाए भाई, तो त्योहार में काहे आफत रहा है। और चलो लाओ खाओ पियो सब है, तुहूँ खाओ हमहूँ खाए, और लाओ चलो चली यही जुन चली, तैयारी बनाओ। हाँ चलो ठीक है, चलो ठीक है चली। हाँ ठीक है, हम जाई थे लाई थे खइकवा, और तू जाओ हाथ गोड़ धोए के रहो, बस दू जने खा लीन जाओ चला जाए। ठीक है। हाँ ठीक है, तू परसो, और हम जाई थे हाथ गोड़ धोए आई थे, बस चल दीन जाई। हाँ ठीक है।